अरे भाई, घर में कोई है? कलुआ ही झाँकिया के लगा से देख के हुए। अरे बड़की अम्मा, पुलिस हुए, पुलिस। ते घर में लुका जा, लुका जा, लुका जा, हम जाइत है। अरे कोई है घर में? बोल क्यों नहीं रहा है? कोई दिख भी नहीं रहा है, कहाँ चले गए भाई सब लोग? अरे बड़की अम्मा, कहूँ तुहैं न पकड़ ले जाए पुलिस हवे। अरे बक, चुप, हम्मै पकड़ ले जइहैं ना, 10 दिन कहूँ थनहो पर राख लिहीं तो भीख माँगे लायक होइ जइहैं। इतना खाना पानी कहाँ अटाए पइहैं कि हमें खवइहैं रोज। ई तो है मम्मी, तब्बे तो बड़के बप्पा भिखार रहत है। हे करेठऊ, मारा बप्पा तुम्हें दुई थप्पड़। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। इतने देर से बुला रहा हूँ, कहाँ थे तुम लोग? साहब, ऐसा है ना, लइके आए रहन गोबर, तो वह उत्तर वाला, दक्षिण वाला कोठरिया लीपत रहन, तो आवाजी आपके नाई जात रहा, लेकिन जब जोर से बुलायो तब सुनेन, तो हम कहन हथवा हथवा धोए ली, तब जाई बहरवा। हाँ, तो तुम लोग लड़की भगा कर लाए हो, घर में रखे हो, हमको तलाशी लेना है। साहब, तलसिया लिए को लई लियो, लेकिन बसियान गोबर रहा, वैसे लीपेन ना उल्टी होइ जाई आपके। कौनो विधा हम नकुनवा मून के दाब के तब वही लागे लीपेन है घरा। बोलती हो हमें घिन आ रही है तो घर में जाएगा कौन? नाही साहेब, गोबरे से नाई घिनाए के चाही। लियो हमार हथवा सूंघ के देख लियो, चाहे इतना नाई गन्हात है। दूर हटो, दूर हटो, दूर हटो। हाँ, लड़की को बुलाओ, जहाँ भी हो लड़की, लड़की को बुलाओ। साहब, यही हुए, यही हुए मेलहना। साहब, राम राम बताई थे, यनही का पूरा हाथ है हमार बिटिया भगवावे में। साहब, देख लियो, देख लो, कवन मेर का हमार पूरा हाथ है। अंजा पंजा तो हमरे हइये ना, ये बनावे वाले हमें ऐसन बनाए दीन है कि हम का बताई। देश दुनिया हमरे ऊपर हंसत है कि इनके हाथ नहीं, हाथ नहीं। बहुत जने तो इतना तक कहिन कि हथवा बनवाए लियो। अरे हाथ हुए मतलब कि तहार पूरा सहयोग है। बुलाओ लड़की के, बुलाओ। साहब, विश्वास नहीं परी, हम इनके यहाँ ओरहन लइके आए रहन, इनके घर के घर हम मारे तैयार होई गए, हम भाग ना ली चुपाई मार के तब हम मरबो करतीन। साहब, आपे बताओ, ये आए रही हमरे दुआरे तो इन्हें बात करे के चाही कि इन्हें झगड़ा करे के चाही? तब भगाइन है कि जब तुम्हें झगड़ा करे के तो जाओ झगड़े कर लियो। तोहरे घर भर मिलके इन्हें मारे दौड़ा रहे हो। अब आपे बताओ साहब, हमें घरा भरे का जरूरत है बुलावे कहिया इन्हें खरती? हाँ, देखने से तो लगता है ये भी बात तो सही है। साहब, ये नहीं हमार बिटिया भगाई है, ये हमार बिटिया वापस दे साहब। आज हमरे 4 दिन के दिन वराई गए, खाना नहीं बना हुआ, ये मारे टेंशन के। साहब, हम का करें इनके बिटिया भगावे जाई? इनके घर हम कबो जाबो नहीं करत रहन, मारत सतावत रही हुई तो इनके बिटिया भाग लिस। साहब, हम अपने बिटिया के कहियो नहीं मारेन। साहब, इनके बिटिया बतावत रही, गोबर पाथन देर होत रहा तो ये मारत रही बढ़निया बढ़नी, खाना बनावन देर होत रहा तो मारत रही करछुल पलटा से, और ओकरे बाद एक दिन छगड़ी चरावन देर होइ गए, छगड़ी काट के खाई ली, कहती ना छगड़ी रही ना चराई जाई। अरे मोरी माई रे, हमरे पांच छगड़ी रही है भाई, यहीं पांचों। अच्छा, एकरे मतलब भगेलू के छगड़िया गायब है तो तू ही खायू है, वो बेचारू आज 5-6 दिन से हियरत है। अब देख लियो साहब, देख लियो उन्हें कैसे मुद्दा से भटकावत है, बात बिटिया को उतरे ले आई छगड़ी पर। हाँ, तो पहले छगड़ी तू जवाब दे, छगड़ी का की हूँ? तू पहले हमरा बिटिया के जवाब दो कि हमार बिटिया का की हूँ? पहले छगड़ी। पहले बिटिया। छगड़ी। बिटिया। छगड़ी। बिटिया। अरे चुप रहो, हम का कर बुलाई हूँ? जब तोहरे दोनों जने के अपने फैसला कर लिया, एकरा छगड़ी बिटिया, छगड़ी बिटिया, छगड़ी बिटिया, तो मैं का कर बुलाई हूँ? अब तुम दोनों लोग थाने पर आओ, पकड़वा दोगी हमको। साहब हमार बिटिया। साहब हमार छगड़ी। साहब हमार बिटिया। साहब हमार छगड़ी। ठीक है, हम चल रहे हैं, तुम लोग आओ। अरे साहब, कह दियो, कह दियो हमरे बिटिया के दाई दिखाई दियो, हमें बुला लिया हमरे बिटिया के, हम देख ले साहब। ये बताओ, तुम्हारे घर में इनकी बिटिया है कि नहीं है? साहब, हम्मै झूठ नाई बोले क है। इनकै बिटिया हमरे घर में है। इनकै बिटिया आई और कहिस कि बड़की अम्मा, अगर हम्मै पनाह नाई देबो, हम दुनिया में बहि बिलाई जाब, मर जाब। तो अब बताओ साहब, का करी? मजबूरी, हमें पनाह देक परा। बुलाओ बिटिया को, उनको बुलाओ। ए फुलगेना, फुलगेना। का हुआ बड़की अम्मा? ये साहब बुलाइन है। ये बताओ, तुमको कौन भगा के लाया है? साहब, हम्मे के भगा के लेके आई, हम अपने मन से आयन है। साहब, हमार बिटिया बहुत सोच रही। साहब, हमारा बिटिया के बहलाए फुसलाई गए, एकरा दिमाग का भर गया साहब। अब ई बता, पाल पोस के ये जवान किहीं, इनके कहा नाई मानी, आज दुइ दिन से हमार कहा माने लाग। बताओ भाई, बताओ, तुम बताओ, बिटिया तो कह रही है कि हम अपने मन से आए हैं। नाई साहब, बहलाए फुसलाए के लेके आइन, इनके लड़िका नहीं करे थे, उदई जरूर पुतहुआ नहीं लेके आए। हमार बिटिया साहब, हमें वापस चाहिए, हमें वापस करें। अरे भाई, अभी बिटिया है, कुछ कर ले तो उसका जिम्मेदार कौन होगा? साहब, हमें यहीं रहे के, हम नाई कहूँ जाबे। नहीं, तुम क्यों नहीं जाओगी इनके घर? क्यों नहीं जाना चाहती हो अपने माँ के साथ? साहब, ये हमसे छगड़ी चरवावे, घर का पूरा काम करवावे, गोबर पथवावे, ओकरे बाद खाए के नाव पर हमें बासी भात देती। जानी वो भाईन का हमरे नीक नीक खाना देती, हमें बासी भात देती और काम दुनिया भर करावती। और इतने नाई साहब, गुस्सा है हमरे ऊपर ना, तो काहे कौनो भिखमंगा आई तो हम भीखिम दे दिया, तार बियाह तो हम करब नाई। तो हम सोचन साहब कि अब कल्लू से बड़ा भिखमंगा कौन है, तो हम इन्हें चली आए। काऊ कहे रे, काऊ कहे, फुलगेनवा काऊ कहे? का हुए? जब हम गोबर लइके निकरी पाथे के लिए, रोज तोही पुलिया बैठा रहत रहे हो। हे एक झलक देख लियो, हे एक ठो गाना सुनाई दे, हे बतुआई लियो थोरे। तो तोसे बड़ा भिखमंगा के है? हाँ, तो हम प्यार के भीख मांगत रहन ना। अब भिखमंगा तो भिखमंगे होत है, चाहे जौने कैटेगरी हुआ। भैया, हमसे कहूँ बहुत बड़ी गलती तो नाई होई गए? देखत रहन बड़के बप्पा रोज हड़कावा जात रहे, डांटा जात रहे, आ हमार तो आजे से शुरू होई गए। हे भैया बाबू लोग, अगर केहू के पास ज्ञान होए मेहरारू के बस मा करे के लिए तो हमें बताई दियो तो। देखो साहब, देखो, सुनो, ये हमरे बिटिया कहिया रास्ता में बैठ के रोज पलझावत रहे, रोज समझावत रहे। एक काम करो भाई, पलझा ही तो रहा था, कोई लेके भागा तो था नहीं। लड़की तुम्हारी कह रही है कि हम खुद अपना से आए हैं, तो अब भैया इज्जत रखना हो तो दोनों की करवा दो शादी। हाँ साहब, जौन कहो तौन करी हम। हाँ, तो लड़की को ले जाओ अपने घर और लगन वगन देख कर पंडित वंडित से पूछ कर शादी करवा दो। साहब, ऐसे लड़की नाई जाई, हमरो इज्जत गाय, हमहू खुशी रहा। ठीक है कि हमहू अपने लड़का के ब्याहब और दुनिया के सामान पाई, चार मनई बराते जइहैं। ठीक है, हमार बेटउआ ऐसन कई ढाई तो हमें कौनो खुशी नाई है, हम लड़की नाई भेजब। आप कौन हो, ये बताओ। हम लड़िका के महतारी होई साहब। साहब, हम ऐसे आपन बिटिया नाई भेज देब इनके यहाँ। हमरो चार मनई में इज्जत बाटे। जाने हम सोचे रहन धूमधाम से अपने बिटिया के बियाह करब, कुल सर सामान देब, हमरो एक ख्वाहिश रही। हाँ तो ठीक है, तुम्हारी ख्वाहिश थी तो अपनी ख्वाहिश पूरी कर लो, ले जाओ लड़की को और धूमधाम से शादी कर लो, जो देना हो वो दे दो। साहब, हम मोटरसाइकिल लियाब। हे, हे, दहेज मांगना अपराध है कल्लू। हाँ साहब, तो ब्याह में खर्चो करब अपराध है। हम तो ले आए हैं, तब ये का धूमधाम से खर्चा करें, का ब्याह करें। साहब, हमार बिटिया जवन भी कहिस, हमें कुल मंजूर है। हम बियाह ये नहीं करबे, ठीक है, लेकिन हम अपने घर से डोली मियाना से अपने बिटिया के पठाई। तो ठीक है भाई, तुम लोग भेज दो और ये धूमधाम से शादी विवाह कर देती, इनकी भी इज्जत रह जाती है और आप सबकी भी इज्जत रह जाती है। अब साहब, आप कहत हो तो पठाई देइत है। भैया, ठीक है, चलेंगे घरे, तब हमन का बियाह नीक का हम कई दिया, टेंशन न लिया है। साहब, देखो, देखो, ये हमरे बेटा पतोहे के ऊपर दांत पीसत हैं। आई जाओ समधिन, हम सोचत रहन कि काव काव देई हुए, कुछ जोड़त रहन कि कुल केतने बजट बैठ जाई। अरे, कुल केतना जोड़ ढारियो? सोचत रहन 7-8 लाख रुपए में होई जाई कि नहीं होई। अरे भैया, लागत है चरपहियो देई का बुढ़िया हमार। अरे फुलगेनवा, जा, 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 जब इतना लंबा बजट है तो जा। भैया, हमार बिटियावा हमरे कब्जा में आवे तब देखो, इनका तो चमड़ा उधरवाई दियब हम, हियाँ से एसपी तक दौड़ाइब हम। कम से कम 7-8 लाख रुपया लिया, तब समझौता करब हम इनसे। फुलगेना, जाओ, जाओ बच्ची, जाओ। अब एनहू अपन संवर कैली, हमहू संवर कैली, और कोनो पंडित से लगन उगन देख के बियाह तहार दिन के धई दिया जाए, ओकरे बाद बियाह कई के लावा जाए। हे सासू माँ हे, बियाह दिना हमें जल्दी बताई दिहो। भैया लोग के हम सबका बराते लइके चलब, जे जे हमार वीडियो देखत है, सबका लइके चलब हम। कितो तो सबका लइके चलबे करबो, और कितो हम सबका जेलिए पहुँचाई। दाई बिटियावा हमरे कब्जा में आवे तो। ठीक है मम्मी, जाइत है। पाए लागी मम्मी। खुश रहो बच्चा, खुश रहो। बड़की अम्मा पाए लागी। खुश रहो हमार पोतऊ, खुश रहो हमार बच्चा, खुश रहो, सदा सुहागिन रहो। जाओ, जल्दी जाओ और जल्दी हम ले आए लाइब तुहें। चलो मम्मी, घरे चलो, चलो। ठीक है, हम लोग चल रहे हैं, जैसा मैटर होगा वैसे बताना।